दादा भा मरि गए, जात जात दादा हम सबका भिखार कइ गए, और जहका दइ गए हैं, तेई नाई उनका रोटी पानी करिए, हाथ ना लगाओ। चलो तो ऐसे उठाओ तो। ठीक है, चलो। हाँ, चलो। बस गदरे भैया, काका के आज एक महीना से तबीयत खराब है। अरे के हो भैया, देखाने ऊपर चढ़ाई देबो? और भौजी, का हाल है? हे। हाँ। कहाँ चलो? धनवा फूटा था, धान सींचे जाई था। मैं तो ही हूँ धनवा सींचे खत्ती। तब के सींची? कहे दिने रतिया ओल्ला रहत बाटे, वो नहीं सींच सकते हैं? अरे तो वो बूढ़ पुरनिया आदमी है, उनका तबीयत खराब हो, धान सींच पइहैं? पैपिया धो या नंगिया और जाओ चार पैसा कमाओ, और पैसवा रही तब बहुत धान गोहूँ नहीं मिली। घर का काम धंधा सपरते ना है, बहुत धान गोहूँ खरीदे वाली बनी हूँ। जाओ कहूँ आज चला गया तो ठीक ना खाई। हाँ चलो, तोहरे साथ बहुत जन का देखेन, चलो। आयो तब बताई। अरे राम हो, अरे प्रभु। और काका, तबियतवा कैसा है? अरे भैया, तबियतवा का कही, तबियतवा ठीक नाहीं है। आराम ना है काका? कलिहाँ जौन दवैया दवायो रहा बाबू, ओसे तनी भर फरक परा, फिर वैसे होइगा। तो चलो ले आई। चले के हिम्मत लागत नाहीं बाबू, अब कौनो मेर देखी तो संझा भरेम। अरे काका, तो गोंडे तो जाए का, चलो ऑटो बनाए ली थे ना, काहे टेंशन लेत हो? यार सही है बाबू, लेकिन कुछ रुपयों का दिक्कत है ना। काका, तू पैसा के टेंशन बिल्कुल ना लियो, पैसा हम दियब, समझो, लेकिन तू दवाई अपन सही से कराओ। बतिया सही है बाबू, लेकिन तोहार बप्पा जान पइहैं तो तुहूँ बहुत मुँह मरिहैं। बाय काका, तू उनके टेंशन ना लियो, नहीं तो बतइबे ना करी, तोहरे अलावा के जानत है, बताओ। अरे दादा, बात तो खैर सही है। एक जने देखो हमरे हैं भैया, बन सुन से तो कोनो चीज के मतलब ही नहीं है। वन्है खाली तोहरे धन का ही पड़ा है काका, और कुछो ना। यही से ना करौते तहार दवाई कि तू मर गिर जाबो, बस तहार धन उनके नामे हो जाई। बात तो तू सही कहे हो, तो अभी हमरे दिमागिया में नहीं आवा रहा हो। तो काका एक काम करो ना, तू उठो ही लागे चलो। अब अभी ना ले चलो भैया ना, अभी हालत है ज्यादा खराब। तो खायो पियो कुछ कि ना काका? अरे अभी भैया उनके मलकिन कुछ बना के दे हैं तब तो खाबे। तो रुक जाओ, हम जाई थे चाय काली लेके आई थे दुकानी से। तू 2 मिनट बैठो हमरे लगे ना, जियरा हमार बहुत घबरात है भैया। का भवा काका तुहैं? अरे वही कुछ नहीं भवा है। ये तो बुखरवा और चढ़ गए काका तोहरे। बतिया सही है भैया, ये बताओ, एका समझाओ कुछ गदरा कहिया भैया, ये कब तक काम चली? देखो काका, कुकुरे मुँहे लागे बेकार है, कौआ कब्बो गोह खाब छोड़ी सी। बात तो तू सही कहो तूफान बच्चा, ये तो हमरे बुद्धि में नहीं आवा रहा। औ काका, जौन भौजाई नाही, वह बहुत खैतड़ ही। का होई, कस पंचायत छांटे हो? ई का हो गदरे, ई कवन करम होए हो? ई पैपिया हमरे अगवा काहे लायक बहाए हो तू? शुक्र करो भुइयां में पटकेन, तोहरे मुड़वा पे नाहीं पटकेन। और कस पंचायत हमरे मेहरारू बतवात हो? खेत सींचे कोथा, धान सींचे कोथा, तब तो बीमार रहत हो। बस गदरे भैया, काका के आज एक महीना से तबीयत खराब है, या खुराक दवाई नाहीं ले सकते हो, और भाभी गुस्सा हो, काका बता रहा था। बस तूफनवा, होश हवास में रहे, ढेर पंचायत ना किहे, ज्यादा तकलीफ हो तो तू ही जा सींच दे। मेहर बसुआ ससुर नहीं के, मेहरारू गुस्सा आयो है, ओकरे ऊपर देखावत हो। जब नाई हिम्मत है खेत बारी करे तो ओका बेच बाच दी कहो तो। हरामी साले, भाग ऐसी से। हाँ ठीक है, जाइत है। जाइत। देखत हो भैया तूफान एकर कारनामा। अरे हम कहत रहन काका तोहरे धन खत्ती ये पड़ा है। अरे तो मूड खराब भवा ना तो इतना ना दिया इतना, ये है कौने हम? अच्छा ये बताओ काका, खेतवा कहाँ के सींचे के है? अरे बाबू है डड़वा पर के हो, एकदम फूटत है बाबू, आज का लाग है। ठीक है काका, हम ले जाते अपने मोटर से सींचे दी थे। ठीक है बच्चा, सींच देते तो बहुत नीक रहा। अरे दादा हो। बहुत गेन ये घर से कचाई, मेहरारू और हम्मे कचुआए ही। खर्चा, खर्चा, रुपया, रुपया, केतना कमाए के हम ओका रुपया लायक भरी। ओके लागत है जीवन में खर्चे ना पूर कर पाइब। जय राम भैया। जय राम भैया, जय राम। और का हाल चाल है? बहुत बढ़िया है भैया। तोहरे घर ही जात रहे हैं। बताओ कौन काम है? बहुत जरूरी काम रहा। बताओ। अरे बुरा ना मानो तो कही। अरे बिल्कुल बुरा ना मानब, बताओ। तोहरे ही लायक बात है भैया, लेकिन। अरे तो बतइबो भैया, पहेली का बुझावत हो? 500 रुपये के काम रहा। जा हियाँ एक्को रुपया है नहीं हो, मेहरारू के डंडा के यहाँ कामे पे जाओ, कामे पे जाओ, कहाँ दे दी तू का रुपया? तब ना हो पाई भैया? नहीं, बिल्कुल ना हो पाई। चलो भैया, ये सब कुछ छोड़ो, हमें पता तोरे होई तो तू ना देबो पैसा कौड़ी, लेकिन ई सुनाई पड़ा है कि बप्पा तो तबीयत खराब बाटे। तो तबीयत खराब है तो तुझसे का भैया, हमें का परी ही? अरे भैया, तो दर दवाई कराओ उनके महाराज। दर दवाई कराई थे उनके। हाँ, तब दर दवाई कराओ भैया, देख के नाई सही जात है यार। हाँ, तब ना सहो, जाओ तुहूँ कराई लियो दर दवाई। अरे तोरे मुँहे लागे बेकार है मर्दे। का बुलायो है? अरे बच्चा, कहत रहन तनी भर कुछ पैसा दे देतू, चला जाइत गोंडा दवाई ले आइत। मुँहा देखे हो गोंडा जाए लायक? अरे बाप, अरे तबीयत खराब है तो गोंडा तो जाही के परी। सिर्फ बहाना हेरत हो बस घूमे खातिर। ई कवन बात हो भाई, हमार तबीयत खराब है, तू कहतू बहाना हेरत हो। मैं तोहार तबीयत खराब है, सिर्फ बैठ के परपंच करत हो तो तोहार तबीयतवा नाहीं खराब रहत। जाओ देवी, जाओ, तुहसे हम भर पाएन, जाओ काम करो, नाहीं हम ना मरबे होबे तो मर जाबे। हे भगवान, गिलास पानी दिए के नाहीं राजी ही और हमारी दर दवाई कराई हमार। चली देखी खेते घूम आई, नहीं मुहारे बैठे बैठे हम वैसे और मलीपंज होइ जाब। देखो यहो पटीदारी का खेत देखो, सादा सही समय से काट के अपने घर मा धइ लिहिस बेचारा। और एक हमरे घर वालेन के देखो, अरे केहू सारे किनराते नाहीं है, मना कहत है लगाए के माचिस फूंक दी, जब भूखे मरिहैं सारे तब पता चली। काव काका बरबरात हो? अरे घरे गए ना, भौजी टेढ़ई बोलत ही, पूछन काका कहाँ गए, कहते वही खेतवा में धसत होइहैं। अरे भैया, तो तुहैं वैसे के पूछे कहा रहा दादा, वो सोझ मुँह नाई बतुआत, ओकरे घमंड बहुत है। अरे काका नाई जाने रे, अब घर तू नाई मिलो तो हम कहें चली भेटाई ली, और सुने न तोहार तबीयत खराब है। हाँ भैया, तबीयत बहुत खराब है बाबू, रुपया मांगेन रहा कि दे दे बच्चा कुछ दर दवाई कराई ली गोंडा जाए, कहत ही मुँह देखे है गोंडा जाए वाला। अरे दादा, ई करम करत ही। अरे तो लड़िकवा से मांगो, उनसे का करे मांगत हो? ऊ सार तो और हरामी है, वही के बल पे तो ये कूदत ही नहीं, वही नीक होत तो आज हमारी गत ना होत। और वनहु ससुर, वनहु गत होई, वनहु गत होई, ऊ नहु ना छोड़ी कहूँ लायक। सही कहा तो काका, वह मेहरारू का गुलाम होई गए। गुलाम नहीं ससुर, एकदम मेहर बसुआ होन जात है हो, जितना वो कहत ही उतना ही करत है खाली। तो काका इलाज कराए लो ढंग से, हम तो कहित है। कवन मेर कराई ली भैया, जेबी में एक फूटी कौड़ी नाई है, एक ठो बेचारा है तूफनवा है, वह कराई देत है दर दवाई। अब बताओ दूसरे के भरोसे हम कब तक रहबे हो? नाई नाई, सही कहा तो काका। तो काका हमहू ले लियो, उधार कराई लो लेकिन दवाइया। अरे बच्चा तो उधार ले ली तो देख तो परबई करी ना। अरे तो काका जब फसल तैयार हो जी तो दई दियो, अब का बताई हम। मने देखो बाबू, फसल के नाव लिहो, याद आवा, देखो पटीदारी खेत देखो, देखो सादा काट घर मा धइ लिही, अब एक हमार खेत देखो अभी वैसे खड़ा है। अरे पानी नाहीं सींचे के राजी है बाबू, ये कहो तूफनवा एक भर तीसरा कौनो में। नाहीं नाहीं, सही कहा तो काका, काहे से झुरान जात है धनवा। अभी कुल छोड़ो बच्चा। हाँ। तबीयत बहुत खराब है, ये बताओ। हाँ। नीक डॉक्टर कौनो अपने ऐसे बताओ तो कहूँ देखाई ली बाबू। अरे काका, नीक डॉक्टर है रेहरा बाजारिया मा। तो ना होए कौनो टाइम हमें बाबू घुमाई देते वैसे। ठीक है, ठीक, चलब देखाई देबे। तब देखी कौनो मेर के ना होए ब्याज उज ले ली कहूँ। चलो ठीक है काका। तब चलो उठो, देखा जाए भैया। और हे हाँ। बुलेट भैया। हाँ काका। ऐसन है ना, कौनो जुगाड़ लगाओ यार, तो ना होए एक आध बिस्सा बेचिन दी। तू काका ओकर टेंशन ना लियो। हाँ। हमरे पास एक आदमी है, वही दिलवाए देत है। अब का करब, इनके सबके भरोसे ना रहब बाबू, ये सब दवाई ना कराए पइहैं। ये काका मिटाए दे, पूरा बंटाधार कइ दे, हमार कहा मानो घुसकाए दियो एक बीघा। कुछ करही परी, जब भूखन मरिहैं तब देखा जाई हो। ठीक। 4 दिन बचा है करवा, उनसे कहना हमें खत्ती झाला लइ दियो, और झाला का सड़ियो लइके न दे। जी का हाल है? के हो भैया, चिन्हिन नाहीं है? अरे भौजी, ये का कुल तो छोड़ो, होटल में बैठा रहे तो सुगई भैया कहिन तोरे भैंस बेचत हो। नहीं, हम भैंस तो नहीं बेची, तो क्या कहा दहिजरी पूत? अरे भौजी, सुनेन ना कि तोरे बुढ़वा के तबीयत खराब है तो इस भैंस बेचत है। अरे हम मोछिया उखाड़ लेब का। अरे भैया, दहिजरी पुतौ चले ना तो एक ठो ईंटवा बेच लिए घरा का। और हम भैंस वैंस नहीं बेचे, चला जाओ, दोबारा दिखाई ना पड़ो। अरे भौजी, तू हमरे ऊपर काहे गुस्सा उतारत हो? वही कहिन जाओ देख लियो भैंसिया, हमरे पसंद आवत तो हम ले ली भैंसिया। नहीं, हम बेचिन नहीं है, जाओ। ठीक है भौजी। आए है भैंस लिए। अरे राम, ये कैसे लड़का हुआ घरा आवा रहा? ए भैया, अरे सुन तो सुन। हाँ काका, आइत है, आइत है। हाँ काका, का बुलाए भाई? अरे के हो भैया, पहचाने नाई? अरे काका, हम व्यापारी होई, वही होटलवा पर सुकई भैया कहिन कि तोरे यहाँ भैंस बिकाऊ है। हाँ, हाँ भैया, तो उनसे कहे रहन कि बाबू कौनो गाहकी मिली है तो भेज दिहो घरा, दरअसल बाबू, तबीयत खराब रहत है ना, तो सोचेन दवाई ववाई करावे के तो एक ठो निकार दी। अच्छा काका, ऊ के हुए? तोहार पतुआ हुए? हाँ भैया, ऊ हमार पतुआ हुए। कहूँ वैसे तो नाहीं पूछ बैठे हो? गा ना काका पूछे, यही मेर सुनाइ दिस कि उल्टे पाँव भागत चला आयन। अरे दादा रे दादा, काव कहिस? अरे हम पूछेन कि भैंसिया बिकाऊ है, तब कहत ही तुमसे के कहा है? अरे भैया, तू नाहके मुझसे पूछे चला गयो, यहीं बैठा रहन, हमसे भेंटाए लेते हो। अब ऊ जान जाओ बिकहू न दी। बहुत भैया खतरनाक ही, बहुत खतरनाक। अरे काका, जौन जौन बात सुना दिन ना, आज तक हम कौनो गाँव गए ना, यही मेर कौनो मेहरारू हमें सुनाई ना है। अरे भैया, अब तो काम तू पूरा बिलवाई दियो हमार, अब ऊ भैंस बिकाई नाहीं। अब चलो, कौनो टाइम हम तुहे फिर बताइब, ठीक है? ठीक है काका। हाँ, तब ठीक। जाई फिर काका। हाँ, ठीक है भैया, चलो। अब कवन जुगाड़ लगाई, लाओ तूफनवा गोहराइ ली भैया, कौनो जुगाड़ होइस पूछी। हाँ, ये मरब नाई हम ऐसे दादा खटिया पकड़ के। चलो, बहुत देर होत है। 1 घंटा तू तैयार भई तब नाई देर होत रहा, हमरे नाई तुरंते देर होएला। वाह गोहराई, जाओ सुनो आरती उतारो, जैसे कहूँ जाओ तैसे चिल्लाए लागत है। जाओ, हम जाबे ना करबे। अरे निकर परो भैया, 2 घंटा से गोहराई थे, कनवा में तेल डाए हो दोनों परानी। अरे मर जाबे, लेकिन तोहरे सब सुनबो नाई, दुआ से गिलास पानी नाई देतो तोहरे लोग, तब हमार हाल चाल काव लेबो? वाह रे मेहर बसुआ भैया, ये जानी तो तोहर गटइवा दबा दी, बचपन में मर जाते हो ना, रहते हो ना, ई आज दिन देखित हम। अरे बाप। का हो यार बप्पा, बिल्कुल टर टर गोहरान रहत हो। अरे भैया, गटई झुरान जात है, गिलास पानी मांगत रहे, लेकिन तोहरे दोनों परानी बिल्कुल तेल डाए रहत हो काने में, सुनते हो नाई? जैसे कहूँ जाए लागो तैसे टर टर बिल्कुल जीव खाए हो। कहाँ जात हो, कहाँ जात हो? जात हन बजारे, मेहरारू खातिन कुछ चीज उज ले आई। हाय रे बाप, हियाँ हम मरित है, या खुराक दवाई नाई तोहरे अटक के लायक दे दी, बप्पा हमरे जी जाए। अरे सार ना दवाई कराए पाओ, जहर माहुर लायक दे दो, खाली मर जाई, कम से कम ना रहब, ना तोहरे दुइ परानी मुँह देखब। अब मुँह देखबो, यहर तहार सुनी, वहर अगर मेहरारू के ना लाई तो चली मेहरारू से सुनी चार बात, मार खाई मेहरारू खथवा। अरे बाप, नाहीं बाबू, हम्मे मरे दियो, तू मेहरारू के मार ना खाओ। मने दादा, ई दिन देखो, मेहरारू के मार खात हैं ये। तब का करी? वही मेर बियाहवे कइ देवे, जबरा मेहरारू लाए हो, तब का करी? हाँ, जब करत खात अपना ना बने, तो बप्पा के लांछन लगाओ। एक बात बताओ, ई ऐसे ही चली गाड़ी, कहा तो खेतवा तो बेच दी। अब बेचो खेतवा, हिम्मत हुए तो। हाय रे बाप, तब बताओ का करी भैया? तू एक पैसा के दवाई लाके देते हो नहीं, ना खेती बाड़ी देखो, तो बेच ना दे तो का करब? तोहर मुँह ताकब कि तोहरे मेहरारू के मुँह ताकब हो? पैसवा मिले दियो तो दवैया कराए देब, ही लागे मारा जात हो। अबे साले। अच्छा बच्चा, बिना पैसवे जात हो चिजिया खरीदे मेहररुआ का? तो मेहररुआ हम्मे खतिन करवा भूखी रहती, तुहूँ हम्मे खतिन करवा भूखा रहबो। जाओ पूत हमार, जाओ, भर पायन। अरे तुहे सबका एक कौड़ी न दियब, देख लियो फलाने के मरत मरत, देख लियो कौने घाटे तोहरे दोनों जन का लायक खड़ियाई। जाओ। अरे भैया, वह नाव रोशन करबो लालटेन के, तोहरे दोनों जने अब अपना नाव रोशन करबो। देखियो एक दिन वह मेहरारू तुहे घर के ना छोड़ी ना घाट के। अरे राम हो। सुनि आयो, जरा हरियर भा। हाँ, सुनि आए। काव कहत रहे? अरे, वह कुल बतुआत रहे। तो अब चलबो कि गोड़वा हथवा जोड़े के पड़ी? अरे नाहीं, चलब, काहे ना चलो। हम अतना कचाई गए ना, रिस लागी तो जहरवा दे देब कहियो। अरे छोड़ो यार, चलो। अरे राम हो। ये देखते हैं। बाप हमरे सही कहत रहे कि लड़का का मूड़े पे ज्यादा ना चढ़ाओ, नहीं तो एक दिन भोगबो। और सही बात, उ दिन आइ गए आँखी के सामने हमरे। कौनो बात ना है बच्चा, जैसे हमरे साथे करबो, ऐसे तोहरे साथे तोहार लड़के बच्चे करिहें। लाओ सुहता अली तनी भर तब चली। पाए लागी काका। हाँ, खुश रहो बच्चा। और काका हाल चाल? कवन हाल चाल बाबू, तबीयत नाहीं ठीक रहत है, अब यह है हाल चाल। अरे तो दर्द दवाई कराओ। हाँ बच्चा, दर्द दवाई तो करो ही है, लेकिन जेबी में यहाँ ठेकानो चाही बाबू, बहुत किल्लत है, का करी। काका, तो हम बात सुनेन है। कैसे बात बच्चा? सुनेन है कि कुछ बेचत हो। हाँ, हाँ भैया, सोचेन हा भैंसिया बेच डारी, तो पतोहिया कहा थी मरो चाहे जियो, हम भैंस न बेचब। नाही काका, भैंस वैंस के बात ना है। तब का हो? कुछ दूसर हम सुनेन है। अरे बाबू, काहे पहेली बुझावत हो, साफ साफ बताओ। सुने न काका, जमीन बेचत हो। हाँ तो बच्चा, सही सुने हो, सोचत रहेन डंडवा वाले खेतवा का एक बिस्सा बेच के दर दवाई कराए लीत। अरे तो काका, वका बेचे का पैबो, रोडवा वाला बेचो तो कुछ पायु जाबो। नाहीं तो बच्चा, ओका बेच के हम का करबे? आखिर में हमारे एक ठो लड़का है गदरा, का करी? अरे लड़का कौने कामे का? हे बच्चा, हमरे बुद्धि में कुछ आवत नहीं, तू ही बताओ का करी हो? काका, लियो बयाना, और जहिया लिख्यो, तहिया पूरा रुपया तुम्हें दे दिए हम। अच्छा, ये कितना है बच्चा? ये काका 20,000 रुपया है। चलो ठीक है भैया, अब कुछ तो करही परी। अब अभी हम मरा चाहित नाई बाबू। तो काका दे दिया, दर दवाई कराओ बढ़िया से, और जहिया ठिका जाओ तहिया लिख दियो। ठीक है बच्चा, चलो तब अब हमहू चली, बहुत देर हुई। चलो ठीक है काका, चली थे हमहू। ठीक। अरे राम हो। और हाईटेक भाई, का हाल चाल है? बढ़िया भैया, अपने बताओ। सब ठीक है हमरो। तू इधरिया कहाँ रहे हो? गए रहे लालटेन काका के घरा। कौनो काम रहा? हाँ, काम रहा, जौन जमीनिया ना है। हाँ, हाँ। लिखाई थे यार। अच्छा, तो ठीक है भैया, हमहू जाई काका के तुम्हार हाल चाल ले आई यार। चलो ठीक है भैया। ठीक, ठीक। अरे राम हो दादा, मरई दियो तब देखियो। कहो काका, ई कुल हम काव सुनित है? काव बच्चा, काव सुनत हो? तू सुने न जमीन बेचत हो, भैंसियो बेचत हो। अरे नाही बाबू, भैंसिया बेचत रहेन दवैया खातिर हो, तो जनते हो अपने भौजवा कहिया, वो आए गहकी बाबू भगाई दिहिस। देखो काका, ओकर नाव तो हमरे सामने लिया ना करो, पता ना काहे ओकर नौवा ले हमार खून जरे लागत है। अरे तोहार खून जलत है, हमार बाबू आत्मा जरत है ओका देखे। तो तू ई बताओ, जमीन हम सुने न हाईटेक बेचे जात हो। अरे अब कहा लाग बच्चा कि दे दो रोड वाला जमीनिया, अपन दर दवाई कराए लियो, तो देखो तोहरन मूड़े पर हम कितना भार डाल दी। काका, तोसे हम कहियो कहेन कि हमरे मदद न करबे? हाँ, बतिया तो खैर सही कहत हो बाबू, लेकिन अब कहे के मतलब है कि जहाँ तक हो सके, जहाँ तक अपन व्यवस्था करी हम। ना, व्यवस्था उवस्था कुछ ना है, बयाना वयाना दे के है। हाँ बच्चा, बयाना दे गए हैं। कितना दे गए हैं? 20,000 रुपया दे गए हैं। तो ही लागिया पकड़ो, वन्हे ही लागिया रिटर्न करो, और ये लियो खर्चा। तो हम खर्चा का करबे बच्चा? सुनो, सुनो, एका धरे रहो। तू एका धरे तो बताई, और काल हम गोंडा ना सीधा लखनऊ तुहे लेके चलब, तुहे हम भर्ती करी थे। तो एका तू ही धरे रहो, ठीक है? जब तू देखो हमरे में खर्चा करतो तो हम लेके का करी? और सुनो, हमार मन कहत है ना हाँ काका। कि हम बेचब ओचब नाई, जौन हाईटेक के पैसा लिहन है ओका वापिस कर दियब। और चलो हमार दर दवाई कराई दियो, और जितना हमार जर जमीन है बाबू, चलो तोहरे नाव वैसे लिख दी कि ये सारे जान न पावे घर वाले। नाही काका, ई कुल हम ना करबे, गाँव में सभे थूकिहैं हमरे ऊपर। कुछु ना थूकिहैं बच्चा, देखो आज हमार तबीयत खराब है, कोई हाल चाल पूछे आवत तोहरे सिवा? क्यों नाई काका? तब बताओ, जब हमार लड़का नाई ससुर पूछत है तो हम केका मानी? जान जाओ हमरे लिए तू भगवान हो भैया। अब तू हमार दवाई कराई दो, ठिकाई जाई बस, और हम कुछ नहीं चाहित है। और वैसे ही लौटबे, वैसे हम वहीं लिख देबे बाबू, आपन धन अपने लगे रखो। तब ठीक है काका, तैयार हो, सुबेरे 4 बजे वाली बस से चला जाई। तब ठीक है बच्चा, तैयार रहबे, ई है जगाई लिहो ना, आँख वाँख लाग जाए कहूँ। ठीक है काका, हम चलित हैं। यही है आलू बोवे खातिर खेत नाय बनावे होते। अरे काका, एका टेंशन न लियो, हम मजूर लगाए दीथे, एका बोए देहैं। यह पूरा खेतवा तो बोआवे के है। हाँ बच्चा, यह बोआवे के है। ठीक है, तू टेंशन ना लियो। चलो। चलित है काका। हे तो सुनो ई। हाँ काका। और पैसा वैसा व्यवस्था कर लो, पता नहीं कैसे लागे लिखौनी लिखौनी। अरे तो काका, तू टेंशन काहे लेत हो, पैसा के कमी ना है हमरे। देखो, वरासत तो करबे नहीं कि बाद में झाल होए, हम जानित, हम डायरेक्ट तोहरे नाव बैनामा कह देबे कि एकरे हाथे एक तिनका न लागे। वो सब बाद में देखा जाई काका, पहले तू अपन दवाई करो। हमार जीव जर गा बच्चा, हम निन्हे आँखी के देखा ना देब अपन धन, ये बहुत हमें भोजिन ही। तो हम जानित है काका, वह कैसा है। ठीक है, जब ये भीख मांगे, सार भीख मांगे, ये न हो इनके मेहरारू, तब हमरे जीव का ठंडक पहुँची। अच्छा ठीक है काका, अब चलो आराम करो और खाओ पियो और सुबेरे निकले खाए। चलो ठीक है। अरे हाँ दादा, कम से कम तू ही भगवान बन के आए हमरे लिए। अरे राम हो, चली भैंसी के पानी पियाई दी। देखत हो चिल्लात ही भैंस, लेकिन कौनो के सुनाई ना परी। अरे काका, ई का परेशान हो? अरे राम हो बाबू, भैंसी चिल्लात रही, कहलो पियाई दी। अरे तोहार तबीयत वैसे खराब रहा, तू भैंस का पानी पिया, तो वही भैया और भौजी कहाँ गए? भैया भौजी तोहरे बाबू पधारे हैं घरा में, यहाँ दोनों परनिये बाबू। दोपहर और संझैया उनसे सबसे मतलब नाई है, जब मर्जी तब पल्ला बंद। तुहू छोड़ दियो भैंस गोरू, आओ बैठो चौकी पे, या फल फरूल लाए ना, थोड़ा खाओ पियो, देह बने। अरे दादा। आओ। आओ काका बैठो। तबीयत वैसे तोहार ठीक नाई रहत, फिर भी चला करत हो, कुछ ना कुछ करे करत हो, हम आई थे तब्बे देखी थे। अरे बाबू, नाई जिउ मानत है, देखत हो कुल जब बिलात है तब कैसे बिलाई दी अपने अखिया के समनवा। अरे तो भैया नाई कह पावत है। हेलो। अरे दादा, इतना लायकदार तोहार भैया होते तो आज ही हमें झंखे के ना परत बच्चा। वो तो है ही है काका, अब का बताई। ई बताओ। हाँ। तोहार बप्पा बहुत दिन होइ गए ना आए, कहि दो भेटाई जाए बाबू। वो थोड़ा कामे में बाझा रहते काका, करे वजह ना आए पाए। और ई काका भात गत काव चुरत है गौवा में यहाँ? ई काव? अरे सुनेन है। काव भात घत चुरत है बाबू? काका सुनेन है कि तूफनवा का पूरा धना लिख दियो है। अरे नाही बच्चा, ई के कहत है हो? अब सुनेन ना काका, तब्बे तो कहित है। नाही, कुल गाँव वाले हुए कहत है, कहाई दो बच्चा। अच्छा, चलो आपन काम करो। नहीं, नहीं, सही है काका। हमहूँ आराम कइ ली। वह हम कहन काका से पूछ ली, काका यही में थोड़ी है कि अपने पटीदारों पूरा जमीनिया दे दे है। नाही, नाही बच्चा, गलत सुनो है। ठीक है काका, चलित है, नमस्ते। नमस्ते बच्चा। अरे राम। इतना जुआ होइगा हो। अरे तब का करी जब जिंदगी में हाथ नाहीं लगौती। अरे तब कमवा से फुर्सत नाहीं पाई। तोहरे ये तोता मैना का खेल खेलो, बुढ़वा मिटाए दे दोनों जन का। ई का कहत हो भैया? अरे का कहित है, अब कहवाओ ना, जवन जमीनिया और खेतवा रहा नहीं, हाँ। तोहरे पटीदरवा तूफनवा, वही नामे बैनामा कइ दिहिन है। हाय रे दादा, हम जानत रहन तूफनवा यही लपटियान है, इनसे कहत रहन। ये ससुर मारिस डीह कइ दिहिस। बहुत हितान है, तोसे कहत रहन संभल के रहे वहसे। तब घर मा ऐसे जुटा रहबो तो कहाँ से जान पाइबो कुछु? चलो बप्पा, हाँ, चलो पूछो तो। बप्पा, उठबो, ई कौन करम किहो है? जिंदगी भर हम सब केहन हो गयो, अका लिखिया आयो। यहाँ अखिया खोले सोवत हन, यहाँ पर था मरी गए, नखरा देखावत हन। बप्पा, ए, फुरै मरी गए बप्पा तो। सही? हाँ। हाय रे दादा। कल हम मरी गए, जात जात दादा हम सबका भिखार कइ गए, और जहका दइ गए है, तई नाई उनका रोटी पानी करिहे, हाथ ना लगाओ। चलो तो ऐसे उठो तो। ठीक है, चलो। हाँ, चलो।